बोला, "बप्पा रे बप्पा, हमारे लिए दाल दाल।" ये तना मूंगफली उज्जे हुए, ये मैं पहली बार देखा, मतलब मूंगफली फरा हुआ। हाँ रे मोरे मैया हो। देखा तो भैया, देखा तो बहिनी, राम जाना आँख नाई काम करत है कि ओका देख ली ढंग से वही। इतना बम्पर फरा है, जो कहूँ हमारे फरा हुआ तो देखो ना, ये करकच कर है, करकच। जब तक ओका दोई ना देते हो, तब तक ही रोहे, वहाँ तो रोहे रहो, तो रोज मांगे आवत हमसे। और इतना में इतना मूंगफली फरा बाटे, लेकिन कहियो भतवा काटे ना के, उसकी बड़के जो गुण है ना, एक पौवा भूज के खाए लो लड़के बच्चे ने, कहियो ना के भतवा काटी। पूरी जिंदगी हमार लूट गयो, केहू खेते में के एक बथुआ न उखाड़े, लेकिन आज तक हम मुच्छी कढ़ार पूरा ढोए ढाला ले जाए के। देख रहे हैं दुनियावा के रुए, अब हमने गाड़ी कौनो डर नहीं है। ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, ए। ओए किनरवा वहाँ जगह खेता हम दोनों तता आज मोर हवाते हुए। ओए खड़ा रहे हुए। हाँ बड़की अम्मा, चलो घरे, उनने 2 रुपया दे दिया हुआ। घरे चलो, हम लोग दी थे हुए। अरे वही बोले सियोर पकड़ के भैया सोई हुआ ना, मैं तो काट ली खाओ खाओ हुए। हमरे दादा रे भाग गया, हमें काट धरो। कवा कहूँ ये लड़कन का पैसा पैसा है, कौन कितना टोटम पैसा मांग बाटे। भाई वही काम करे, बात कम करी और काम ज्यादा करी। वही तो कहूँ देखना हुआ, देख हुई ना हुआ। तेरवा में जो है पानी पी पी के गई आई, इतनी हरामी है वो। एक काम करी, जल्दी से मूंगफली तोड़ के एक झौरा भर ली, फट से निकल ली। भतार काटे न उनके कौनो चीजिया मांगत होत है, तो ये मर के रह जाती है, कौनो चीजिया देख हो जाता, तो इनका ऐसा लहावा बुढ़ावा दे हुए कुछ मालिक हो जाता है। बहुत ये चापल बाटे भतार काटे, बहुत चालाक आटे। अब बताई ने, अगर हमरे घरे कौनो सामान मांगे चली होई ना, तब उनके अच्छी से खबर हुए। अब ई पाक गया है कावा, लेकिन ई तवा से छिलकावा लागत है, एकदम कच्चा बाटे हुई। अरे ओए बड़की गुज्जी, ओए, ओए, ओए। हाँ रे दौड़ा, हाँ रे भैया। अरे देखो, आए के देखने हुआ। जिंदगी उपाय को एक बार सोचबो करूँ कि नौ मूंगफली जो आई, कोटे तो परी आए के देखने हुआ, बाप रे बाप, का करूँ, अरे दादा हुआ। का करूँ दादा, का करूँ? लेकिन वो एक काम बहुत अच्छा है कि झोला में नौ भरो, न झोला नौ है। नुआ तवा में जाने नो रंगे हाथ पकड़ ले, तोरा मुझे हुए कहत कि बड़की गुज्जी हमार, हमार वाली चोराऊ मूंगफलिया। हे भगवान, तोहार लाख लाख शुक्र है, आज के हमें बचाए दे, हमरे इज्जत पानी के। अरे बड़की जीजी, आज तू कैसे सिवाने का लाउड खवा पावे हमार बड़की जीजी? आवा, ऐसे देखना बनी हुआ कि आ बनी हुआ नहीं हुआ। तो देखो, इन दुनिया से बहुत नीक लगता है खेतवा, अपन तो के देखना हुआ, बहू सकते हैं, वहीं उला तो नहीं चला देख आई हूँ। तो कौन लाओ चली देख आई, कौन बिया लाइक बोए वही आई, का हुआ इतना सुंदर सुंदर फरा बाटे, तो कौन लाओ देख आई, देखना तो सकते हैं, वहीं, वहीं नोटे बहनी दूसरे खेत है तो नहीं गए हुए थे, कौन तो हमार खेत है तो चली हुआ है नो। अरे बड़की जीजी, हम वही उन्हीं घटवा किनरवा बैठ के ना, तड़ते रही थे, गंगवा भर भातरवा काटे ना, दाँव बने रहा थी, कि कब देखा नहीं हो जाए, तब हम चोरा के लेके भागी, ना तो हमारे जीजी बैठे के रखाई थे। अब हमारे जीजी, ये बिना पेड़ा चढ़ के बैठ गए ना, अब बस कलुए चढ़ गए। हम तो वही दिन से हम पेड़ पे आए बैठे, हम कहाँ से ऐसे कहूँ कलुए चढ़ के बैठ जाए, गिर जाए, हाथ गोड़ टूट जाए, तो बहुत दिक्कत हो जाए जीजी। अरे देखनवा बहू, ई वाला तोहार वाइन हुए के हवे। अगर कहूँ शरीर मने तोहरे खेते कोर चला आए, से ओकर कहीं मन बदल गए, कहीं से ला कमाई दे पैसा ले लुई है, तो देखना बहनी, आदत ना ठीक है। देखना बहनी, हमारे ना बैठो, बैठो तो ये शान साही बैठो, बोरा बिछाई लियो। अरे ये बड़की जोगी से मना हो रहा है, कौन पकड़ मिला था चोर की हुआ? हाँ, वही मारे हम हमारा बैठी थे, तब तो पकड़ पाए चोरवन के। अरे भैया, वो भतार काटे बड़ी होशियारी, बड़े चापटर आटे। आज भगवान जान ले हमार बहुत इज्जत बचावे, ना तो भतरा काटे हम पकड़ लिया रंगा हाथ। हाँ भैया, बाबू लोग और कहा कि हम चरावन नहीं। अरे जीजी, हरिन का बतवा तो हो कैसे? हरिन के तो हइयो नहीं है। नहीं देखना बहनी, वो सोचते कि भगवान के रोजी न करे, चोरी चमारी करे, करे। लेकिन वो भाई तो हर बड़ा सुंदर, वही है, देखे तो हम चारा वाला ने। अरे जीजी, खाए वो खाई तो बतायो, वो दे दे बड़ा का, वो दे किलो और तो खाए भूज भूज। अरे देखना वहाँ बहनी, वो दे दे उठाए गए का, वो दे झोले रोई लगे है। ए बड़की जीजी, अब हम फलिया तो ले जाबू, कोनो बात नहीं है, लेकिन हमारे जीजी अब मिल गए तो गनवा से आए हमारे जीजी है, तब चाहे हम फलिया लेके। देखना वो बहनी, गनवा तो हम सुनावे देब, लेकिन हम फलिया खरता नहीं, हम गनवा उससे सुनाए देब, ठीक है? अरे हमार गुज्जी में की करत है, पूछ पूछ सुनवा हमारे गुज्जी। बड़ कठोरे से रही हुई हुई, बड़ कठोरे से रही हुई हुई, छोट का मसी हुई नुरे जामी हुई, न धई के चावला तवड़ी हुई, दुल्हा के बहुई उन हुए जोन हुई, उन धोए के चावला तवड़ी हुई। अरे बड़कू जिज्जी, उहे गोरियावत ही कि ब्लाउज लेके सरनावा जात रही हुए। हमरे देखना बनी का, हमरे यहाँ हुए ना हुए, वह भयंकर भयंकर गारी गारी मत कोई कहवा बताई। अच्छा ठीक है, देखना बनी, अब चला तो वही घर में, अब ये कोई मूंगफली तो कल से भेजवा दी, ठीक है? ठीक है हमारी जिज्जी, वहाँ जो कल लोग पढ़ के तो भेजवा देते हैं।